राम, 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 राम। देखा हो, बुढ़ौना पगलाइ गया है, का बा घोड़ावत हैं। और धर्मराज काका पहुँच गया है। जय श्री राम। राम, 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 राम। का हाल चाल है? कुछ सिखावा इनका हो, घोर नहीं पावत हैं धर्मराज। घुल के बाद एक बार आधा निकालने के बाद हम बना लिया। ठीक है, समझे? का? 8 किलो चीनी के आई भाई बा? नहीं, 8 किलो। 8? यार, ये हम पाँच ही जानते हैं। नहीं, 8 किलो। अबे और रुक जाओ। ये मंगा ले, छान लेंगे। अभिषेक, तू का करता है? भाईवा नींबू काटत है। ऐसे नींबू काट जाता है? हैं? तोहार भला करें। बीचे से काटे, एको तिरछा भवा तो फिर आज तोहरे गिरबो करे, बताई देत ही। हाँ। बताऊ देखा का कर। वो वहाँ से, ओके बाद जब जाए तो छान लिया। ठीक है, बाद में भाई काम पानी डाल दिया ना भैया। अलहक चुलिया हिम करत हैं। ये तो है, करत बता रही है कि ये को सही बात तो आज। एक तू सर, निम्बुए नहीं काट पावत हा तू यार। एक ढाका वाला लावा। ढक्कन ले आवा। ढक्कन वाला लावा। ढक्कन। डाल देते ये, आधा का आधा, गोलाई का। ठंडवा डाले था वो। अरे, गरम हुआ क्या? ये लग गया। आधा को फोड़, आधा फोड़। रसना मंगाया ना? तो दादा भैया हरे शरबत घोरे में जुटा है आज, समझा था? चिंता की क्या बेटवा? हाँ। हाँ, शरबत पिया। अच्छा। अपने अड़ोसी पड़ोसी सबके बुला लिया। अच्छा। क्या है? जय जय ये पी है। जितना पी पावा तू। जाओ, जाओ। आधा, आधा। नींबू तो काटी नहीं पावत हा तू। खाना नहीं है। अरे लकड़ी की ज्यादा जाएगी ना। भर दे, भर दे, भर दे, पूरा भर दे ओका। भर दे। अरे यार, रुक जा, भर जा, भर जा। अरे, कुछ सिखा धर्मराज से। हमसे सीखा का, हमसे सीखा। अबे, तू नींबू तो काटी नहीं पावत हा, कलई बताए रहा। आवा। देखा हो कैसे काटत है। या। ले। ला, नींबू काट लिया। नींबू गारा। और दबाए के बढ़िया शरबत बनवा, और नहीं अभिषेक तोहरे गिरबो करे। हाँ भाई, गिराउब्या। ठीक है। बड़वार पेट है, बैठे। बड़वार पेट है, बैठे ना, दिक्कत होता है। बैठा बा। अरे यार, नहीं बा दबा वाली। दबा। ए यार। आहा, लेकिन उसमें गलत नहीं डाला। दबत नहीं बैठ गया। वो है मसक देख के बच्चे निकल गए। तो दाऊ आज शरबत पियावे की तैयारी करता है। और आप सब पिए को तो आई गया। और अभिषेक नींबू काटे में जुटा है, धर्मराज काका चीनी घोरे में जुटा है। तो आए जाए शरबत पिए। ठीक है, राम राम।